यूट्यूब पर हमारे वीडियोस को पाने के लिए सब्सक्राइबर्स और बेल आइकन जरूर दबाएं। हाँ भइया, तो अब अपन अपन बात बताओ, जौन जेकर मामला होए। देखो भाई, चुनाव के दिन आइ गए हैं, टाइम हमरे पास है नहीं। ऐसा है नेता भइया, हम अपने काने से सुनेन, आँखी से देखेन, ये पता नहीं कैसे बतुआत रही और दूसरी मेर बतुआत रही। नेता भइया, ई बतावा जाए, खाली हम ही बतुआत रहे, ये नहीं बतुआत रहे? येनहू हम देखेन बाटे, येनहू पता नहीं कान कैसे बतुआत रहे। तू खाली हमरे ऊपर सक्कात हो, खाली तुम्हें शक है, समझियो कि नहीं? और हम तो तुम्हें देखेन है। ई बताओ, जब तू हमें देखे रहा तो वही लागे काहे नहीं पकड़े रहो? काहे नहीं वही लागे पकड़े रहो? और पकड़े रहो तो तुरंत काहे नहीं पंचायत किहे रहो? बड़की जिज्जी देखो, बड़े जने बहुत तू ज्यादा बोलत बाटे, जौन पंचायत करिहे, जौन फैसला करिहे, तो नेता भइया करिहे। ई जौन बटुर के 10 जनी आई हो ना, एक तरफा तो बतुआओ ना, समझे कि नहीं? सब मेहरारू भर बटुरी हो, मेहरारू वाली करत हो, खरी खरी बात कीन करो, जौन सही बात हुए। अरे भइया, ऐसा है ना कि देखो, झगड़ा वगड़ा ना करो भाई। देखो, जब हमें बुलायो है तो बात देखो ठीक से होए के चाहिए, ठीक है? तो बात पंचायत वाली करो और झगड़ा ना करो। अब नेता भइया का कही, देखा तो मेहरारू मेहरारू तो एक ओर रही, सब बोलत ही हैं, और हमें सब खाली बस हम अकेले हई, आपो खाली बीच में ही आहो, यहाँ वहाँ का कही। नेता भइया हुए चाहे जौन ना, लेकिन एम्हा निरहू भइया गलती है, एम्हा निरहू भइया गलती है, काहे से भौजी ऐसन है ही नहीं, ये हमें पूरा विश्वास है। ये केवल केवल उनके ऊपर आरोप लगाया जा रहा है नेता भइया। देखियो, हमरे गोल में फुट मत होई गए। करे सारे तो कम से कम चुपाइन मारे रहते, वहां से तो ना बोलते। देखो निरहू भइया हो चाहे नेता भइया हो, अगर हम पंचायत करे आ हई, हम बोलावा गा हई, तो हम न्याय वाली करबे, जानेउ ना, हम तोहार वाली करब ना भौजी वाला करबे, लेकिन जब भौजी सही बाटी तो हम भौजी के पक्ष लेबे। हाँ। हाँ, हाँ, तब और का, सुखे भइया सही कहत बाटे, सुखे सही कहत तो हइये है। अब काहे भाई निरहू भइया, काहे सुखे भइया घघोट के धरत बाटेउ? नहीं, नहीं, तब और का, ना चाहे जौन हुए, लेकिन निरहू भइया गलती बाटे, निरहू भइया झूठे झूठे आरोप लगावत बाटे बड़की जिज्जी पहिया। अब देखो, जब अतना जने कहत हन कि निरहू गलत है, तो भाई हमरो मना कहत है गलते होइहैं यही। रे मोछड़ऊ, तू तो कहबे करबो अपने दीदी ओर से, तू अपने भला दीदी कहिया कहबो गलत है। एक काम करो, जितना जने वो है पार्टी का भइया, ई लागे दल बदल लियो तो, यार न खड़ा हुआ, चलो। हाँ, हाँ, निरहू भइया, जो ऐसन बात है तो हम भौजी के लंग रहब, जानो, हमें अंधेर नाहीं बर्दाश्त उर्दाश्त है, और तू बिल्कुल सरासर अंधेर कर रहा हो। अरे भाई, जब तोहरे सबका अपने लड़क है, तो हमें का करे बोला लियो रहा? अकाज करायो, कहूँ दुई घर वोट मांगित। एक काम करो नेता भइया, अब तू जाओ वोट मांगे जाओ, दुई घर मांग लियो, तोहार बड़ा काज होत बा, हमें सब आपस में निपट लेबे। अरे गुस्साओ ना निरहू भइया, तू तो गुस्साइ जात हो, गुस्साओ ना। अब जैसे ऐसा है भाई, तोहरे सब धान गोहूँ बोवत हो, तो हमरे सबका इहे हुए बोवा जात है। अब वोट काटे के टाइम आ है, तब यहाँ पंचायत करब, तब कैसे गड़बड़ाए नहीं जाई? हाँ, तो बतइबो कैसे का होई, कुछ फैसला वैसला देबो? अरे, अब यहमा फैसला काउ करक है, अपने आप फैसला है। तू अंते बतुआओ, वो अंते बतुआए, तो दोनों जने अलग हो जाओ, अपन अंते अंते बतुआओ, का करे के बाधा पड़ो? ऐसा है नेता भइया, देखो हम बतुआइत उतुआइत नाहीं है, खाली हमरे ऊपर शक किया जा रहा है, और हम तो इन्हें बिल्कुल साक्षात पकड़ेन। नाही नेता भइया, हमार कहा मानो, ई तो निरहू भइया बिल्कुल सरासर झूठ बोलत बाटे। हम यह बात का विश्वास ही नहीं करब, काहे से भौजी एह मेर नाहीं बाटी। ऐसा है बे सुखवा, तै तो बोल ना, तै बोल ना, तै खाली खाली भौजी रटत ही, भौजी भगत है बस, तोका और कुछ नहीं देखात है। हाँ, देखो, निरहू भइया के बड़ा मिनमिन लागत है, बड़ा मिनमिन लागत है। अगर भौजी के तो सही कह दिए थे, अरे भौजी सही है, तब तो भौजी सब सही कहत बाटे। हाँ, हाँ, दखिनहा बहिनी, देखा करो, ऊपर देखो भौजी के ऊपर कितना बड़ा बड़ा चीज मढ़त बाटे निरहू भइया, और जबकि बड़की जिज्जी बहुत सही बाटी। अरे चले है पंचायत करे, हाँ, बड़की जिज्जी के ऊपर चले है आरोप मढ़े, ऐसा ना हुए तो सभे जौन पावे तौने मढ़ दिए। अरे भाई, ऐसा है ना, अब ई बताओ तो तोहरे सब चाहत का हो? अब हम एक्के चीज चाहित है नेता भइया, हमार बिल्कुल छुट्टी छुट्टा कराई दियो। हम जब हमरे आँखी के सामने इतना करत ही, तो ये पीठ पीछे काव काव करत होइहैं। बस बड़े जने होई भी तो, बस होई भी तो, ये तो नहीं रहा तहार विश्वास, यही में तू मेहरारू पे अपने विश्वास करत हो, होई भी तो ना, बहुत बढ़िया किहो तू। जाओ बड़े जने, जाओ, कौनो करम लायक ना, तुमसे तो लाख गुना नीक सुखे भइया है। जानियो, मूड़ कट जाए लेकिन बंदा विश्वास है तो विश्वास है। अरे भागा, वैसन निकल। निकम्मा आदमी तो हम कहूँ देखबे नाई किहन, भवानी परे जाए दादा। भौजी, तू तनिको टेंशन ना किहो हमरे जीते, जानियो, कौनो टेंशन किहो ना। अब्बे सरऊ सुखे तू हमारे ये किया ना, बस बाहर जाके परबो बाहर। हमार गिरस्ती उजरे थी और तुहें जौन है बड़ा भौजी भौजी लगाए हो। हम अपने आँखी से न देखे होइत, न बतुआत, सुने न होइत तो हमहू न मानित। जाओ निरहू भैया, हम तो यस तुहें जाने नाई रहन, लेकिन जाओ, जौन मेर तू निकरे ना कि काव कही। ई बताओ, तू आपन बेजवा सरासर तोपत बाटे, बड़की जिज्जी कहिया ई उघारत बाटे, तू कवन मेर मनई हो भला भे नहीं का, तोरे साथे सेनुर दान भय रहा, कुछ गलतो करती तो तू छिपाए लिए के रहा, जाने? लेकिन तू तो मारे अपना गलत रहो, ऐसा मन है, मारे बेइज्जत कई ढारे हो, जाने? ललका बहिनी चुपाई मारे रहो, चुपाई मारे रहो ललका बहिनी। अरे नाई जिज्जी, हम चुपाई नाई रहबे, एक बात तू जान लियो, जानी। चुपाई रहे तो समाज चुपाई रहा, हम चुपाई नाई रहबे। हाँ, बल्कि नेता भैया सुनो बात, ये निरहू भैया पता नाई कौन कौन मेहरारू से इनके चक्कर रहा, ये बतुआत रहे, घर से गायब रहत रहे, रात रात गायब रहत रहे, दिन दिन गायब रहत रहे। अब ओकरे बाद में यही खाना खाए घरे के आवत रहे, कहियो कहियो खानो खाए नाई आवत रहे। तो हम बड़की जिज्जी से कहेन कि बड़की जिज्जी ऐसे इनके आदत नाई सुधार पइबो। हाँ, तुहू ऐसे कहूँ झूठे बतुआओ, और खाली इन्हें देखाए देखाए बतुआओ, और पूछो निरहू भैया से कि हम ही गए ना बताए ना कि नाई बताए ना। हमरे सब खाली एक ठो खेल रचा गए रहा, और गलत अपना है ये, बड़की जिज्जी सही हैं। नहीं, विश्वास तो हमरे नाई हुअत रहा कि इन्हें किए, इनके पीछे परेशान नहीं धुन की ऐसा है, लेकिन अब हम अपने कनवा सुनन तब का करी? नाई, नाई, ललका बहिनी चुपाई मारे रहो, हम गलत ही है, सही है, ये सही है, ये सही रहा है। अरे झिनकू के माई, काव कही गलती होइ गए यार, होइ जात है, नाई समझ पाएन। अब तुहू ऐसा ना इतना बड़ा काव कही अदाकारा, इतना तू एक्टिंग दिखाई दी हमरे सामने कि अब केहू भी हो तो वह समझत ना जौन हम समझन। अरे भैया, सबसे बढ़िया तो हमरे लिए होइ गए। हाँ, नहीं अपने में झगड़ा करते तो एक पार्टी के वोट तो चला जात, कतई ना मिलत। अरे नेता भैया, तुमका तो वोटवे ले पड़ा है दादा, आनो गाँव आन भवानो गाँव दूसर, वो वाली हाल है। अरे दखिनहा, ऐसा है, जानते हो, एक वोट तो हमार कटी जात, निरहुए भैया रिसियाई जाते, और निरहू भैया खुश करी तो हमार तो कई वोट कट जात। तो भैया, ये सब के तो निपट उपट गए, अब तोरे सब जाओ अपने घरे, कौनो बात नहीं, वोटवा हमार ध्यान रखियो।